तो भैया, आज के वीडियो बहुत ही कमाल, मजेदार, धमाकेदार है। अब वीडियो को अंत तक जरूर देखिए और भैया, चैनल सब्सक्राइब कर ले, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना हमारा चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लें। तो भैया, और अपने दोस्तों के साथ जरूर शेयर करें फेसबुक, व्हाट्सएप पे। भैया, चला शुरू कीन जाए आज के वीडियो। अब वीडियो अच्छा लागे तो भैया लाइक कर दिहे और चैनल जरूर सब्सक्राइब कर लें, नहीं भैया, वीडियो के नोटिफिकेशन आप तक न पहुँचे। तो भैया, वीडियो शुरू कीन जाए। क्यों भैया, इस बार किसको चुनाव में जिता रहे हो? किस पार्टी को वोट दोगे? अरे भैया, वो तो देखा जाएगा। हमें तो लगता है उन्हीं की सरकार फिर बनेगी, जिनकी बनी हुई है। विधायक जी वही रहेंगे, हमको लगता है। वोट तो हमको उन्हीं को देंगे। देखा भैया, अब बात है एकदम साफ। अब जे काम करे भैया, वही के देब हम वोट। ठीक है, अभी ना कहा जा सकत कि बनवारी के दी, कि राम पदारथ के दी, कि जे वर्तमान विधायक हाँ उनका दी। हम तो कहत ही भैया, तुहू से नहीं, विधायक जी को वोट द्या, काहे कि इनके पलड़ा भारी है भाई। ऐसा तो लठपुंजिया है, जितिहैं उतिहैं ना, फर्जी लड़त है, टिकट पाई गया है यार। हाँ सरदार जी, एकदम सही कह रहे हो। इन्हीं को वोट दिया जाए। ये काफी काम किए हैं अपने इलाके में। इन्हीं को वोट दिया जाए। आओ चलो चाय पी लेते हैं। ए यार भैया यार, ठंडी तो फिर बढ़ गई यार। ठंडी अपने चरम सीमा प आवत है। दबाए के सारे के ठंडी पड़त है यार। नहाए धोए के 1% के मन ना कहत है। सबेरे सारे के 10 बजे तक कोहिरा छेके है। कहाँ जाई, कहाँ न जाई, प्रचार करे का है यार। देखत हा, एक जने और आ गया हा विधायक, अबे तक पता ना कहाँ मुंदा रहेन, कहाँ दबान रहेन, देखाए पड़ा है नहू। यार भैया, प्रचार करे का है यार दबाई के, नहीं तो हार जावा जाए यार की अब बेइज्जती होए, नाक कट गए की हमार है। अरे बनवारी भैया, आहा का हो, कहाँ बाट्या? भैया सुनत हा? अरे भैया, कुछ करा हो, नहीं तो गया, चुनाव न जीत पउब्या। अरे भैया, कुछ करा हो, सुनत हा? अरे का भवा रे सुखवा, सबेरे सबेरे सारे पी के आवत है का? अगर पिए कर तो हमरे घरे ना आवा कर, नहीं सारे तोका जौने दिन मारब सारे, भुलाई जाबे हमारे घरे के रास्ता। सार पता ना का बड़बड़ात है। सबेरे सबेरे सार पी लेत दारू, भाग, भाग सारे। अरे भैया यार, तू यार हमेशा बौरान रहत है। अब पता ना कहाँ खोवा हा। जान्या, कल गए रहे हम राती में चाही के गुमटी पे, हुआँ बहुत तगड़ा राजनीति होत रहन, सब आपस में बात करत रहन कि बनवारी के वोट जिन द्या, टुटपुंजिया हैं, जीत ना पइहैं, उन्हें विधायक जी का वोट द्या। का कहत है सुखवा, चाही के गुमटी पे प्रचार, यानी हमका वोट न मिले। के कौन कौन रहन? नाम बताओ सारे का, नाम बताओ सारे का, राशन कार्ड कटवा दे, बिजली के बिल कटवा दे, कौन आ सार, कौन आ हमका वोट दे दे, नाम बताओ सुखवा। अरे भैया, हमका कैसे पता लागे हो? हुआँ तो नया नया आदमी आवत रहत हैं, हमका ना पता है भैया के के रहेन। अरे बनवारी भैया, सुनत हा हो? कहाँ बाट्या? या बैठा। भैया, जान्या। ए, का भवा रे पुत्ती ललवा? का भवा? कौनो बात? कैसे हड़बड़ान है? का भवा? अरे बनवारी भैया, गा रहे अबाइन हम जगमोहन के पाने के गुमटी पे, पान खाई एक बीरा। हुआँ बात चलत रही कि बनवारी का वोट जिन द्या, राम पदारथ का वोट जिन द्या, विधायक जी का वोट द्या, बहुत काम करे हैं, उन्हें का वोट द्या, बनवारी हनवारी हैं टुटपुंजिया, ये से का चुनाव जितिहैं, यह सब चलत है भैया, कैसे करा जाए? अरे मोरे माई हो, ई कौन खबर लाए? का होत है? चाही पाने के गुमटी पे हमारे बदनामी, हमारे वोट कटत है। का करी? अरे मोरे माई हो, यादव बुलाओ, यादव बुलाओ, सुखवा, छेदी काका के बुलाओ, जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ, मीटिंग है, जल्दी बुलाओ सबका, सबका सोचे का है, का होए? अरे मोरे माई हो, अरे यार भैया यार, ई का होइ गवा? अरे मोरे माई हो, हमार वोट कटत है, अब कैसे होए? भैया, अरे भैया कुछ बतावत जा यार, कैसे करी? का करी, का करी? जल्दी बुलाओ सुखवा, जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ। हेलो यादव, यादव, हेलो, सुनो, सुनो यादव, कहत ही जल्दी आवा, बनवारी भैया के यहाँ इमरजेंसी मीटिंग है, छेदी काको के लिया है, जल्दी आवा, हम पुत्ती लाल हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा। हो भैया बनवारी, कतहूँ विधायकवा बाजी त न मार लगे, ई सार का लाइस पूरा तहलका मचा दीन है। भैया कैसे कीन जाए, हम जीत जाए का भैया ई? अरे वो का जीतिहैं, कद्दू कि कटहर, वो हम जीते थोड़ी देब। अरे हमार नाम है बनवारी, जल्दी सबका बुलाओ, पहले बुलाओ फिर आगे सोचा जाए, जल्दी बुलाओ। ए यार, बुढ़ौना कहाँ रह गवा? कहाँ बा सारी? देखात ना है। एका सारे के एकरे ज्यादा चर्बी चढ़ी है। अब बुढ़वा साला कहाँ बा? फोन लगाओ ओकरे लगे, जल्दी आवे। हियाँ देर होत है। हुआँ विधायकवा वोट कलेक्ट करत है, हियाँ हम बैठ के मीटिंग करत ही। बोलाओ जल्दी। कहो छेदी काका, तू हमेशा पिछड़े रहत है। जल्दी आवा, जल्दी आइके बैठा जल्दी। एनहू बैठवा, जल्दी आवा। अरे भैया, का भवा हो? केथा का बहुत जल्दी जल्दी बोलाया, इमरजेंसी मीटिंग, का भवा? कौनो बात है का भैया? सुखवा, पुत्ती ललवा, का भवा बे? बहुत जल्दी में बोलाए है, का भवा? अरे यार यादव यार, चुपचाप बैठा रहा। देखा बनवारी भैया बतावे चलत हैं का बात है। ध्यान से सुना, बोला जिन ज्यादा, ज्यादा दिमाग आपन जिन दौड़ावा। सुने रहा बस। देखा बनवारी भैया बतावे चलत हैं। हाँ तो यादव और छेदी काका, तोहका दुइ जने के पता नाहीं है कि जौन विधायकवा है, विधायक नेतवा, जौन कल वापस आए है, ई चुनाव जीते के कगार पे है, एका सब वोट झरझरा के देत हैं। बतावा आगे का रणनीति रहा है, का कीन जाए? अरे बनवारी बेटवा, ई नेतवा कैसे जीतत है हो? का भवा? अरे यार, ई कैसे जीतत है? चल के बेटवा प्रचार करा, ओसी तेज करा। नहीं बनवारी भैया, ओसी तेज न कर भैया। उ गाड़ी से, मोटर से, साइकिल से, सबसे करावत है। अपना घरे बैठा है, ओके आदमी प्रचार करत है। हम तो कहत ही भैया, कौनो और रास्ता निकाला। ई ऐसी प्रचार से काम न हो पाई। है तो बनवारी भैया, उ दबाए के पैसा खर्चा करत होए कि मनई लगा हुइहैं ओकरे साथे कि, हमरे लागत है, उ दबाए के पैसा खर्चा करत है। अरे तो एकर मतलब ई थोड़ी या कि उ पैसा खर्चा करत है, तो का हम कमजोर ही का? हमहू खर्चा करब। अरे एकर मतलब ई थोड़ी या कि हम चुनाव न लड़ी, हम चुनाव लड़ब। अरे उ पैसा खर्चा करत है तो हमार पसीना बहे, दौड़ब हम, चारों तरफ दौड़ब, प्रचार करब की। भैया, अब एक रास्ता बचा है, जाना बनवारी भैया, हम तो कहत ही, उही के साथे गठबंधन कर लिया, उही के साथे हो जा भाई, तब कुछ हो पाए, नहीं तो वह भाई विधायक जीत जाए भाई, तो कुछ कह पावा हुआ जाए ना हम तू। अरे यार यादव यार, ई का कहत हा यार? ई सरासर बेईमानी रहे पब्लिक के साथ, बेइज्जती होए केतना, चारों तरफ थुआ थुआ होए। भैया, ऐस जिन करा का यार यादव यार, तू फर्जी दिमाग देत रहत है, गठबंधन कर लिया, जौन भैया इतना खर्चा करे हा, उ का होए? भैया, करे जिन, नहीं तो बहुत बेइज्जती हो जाए हमार है। अरे सुखवा और सारे कौनो रस्तो त ना है, वैसो हार जइहैं हमका लागत है भैया। यही अच्छा रहे, गठबंधन कर लिए ठीक रहे भाई। हो भैया, ई जौन यादव कहत है, ठीक कहत है, कैली का, वही विधायकवा के साथे कहते हो जाई, देखा चाही बा यार, जीते के बाद फिर सारे के ठेल ठाल के बन जा विधायक हम। अरे छोड़ा यार, तू से खुसुर फुसुर आपस में करे लागत है। ई बतावा पहले, यादव के बात से कै जने सहमत हा? बतावा, जे यादव के ज्यादा रहिहैं, उन्हीं के बात मानी जाए। अरे भैया, हम तो यादव कहती एकदम खुल्लम आम ही। हम तो यादव कहती यही भैया। अरे बनवारी बेटवा, यादव एकदम सही कहत हा भाई। हाँ, हम तो वही यादव कहती भाई। हाँ भैया, हम अकेले बैठ के घास छोलब? हाँ, हमहू वही यादव कहती भाई। चला, यादव के बात से हम सहमत ही। चला भैया, कैला। चला, सब जने तैयार हुई जा। तो अब विधायक के लगे फोन लगावा जाए कि चल के मिला जाए, चल के मिला जाए कि बात की जाए, बात करे कि नाहीं। अबे तो सारे कल खेल ली नहीं यार, जैसे कहा। अरे भैया, हम तो कहत ही चल के फेस टू फेस बात कर लिया, तब ठीक रहे। मोबाइल ठीक ना रहे। भैया, कतहूँ बातचीत आगे बढ़ गई, फिर बेकार हो गई। ऐसा रहे चल के आराम से उनके घरे चल के मिल ले की। हो यार भैया यार, उ बात करे कि नाय? अबे यार, ओका कल सब जने मिल के खेद लीन रहे सारे का। पता ना सार बात करे कि ना करे, जाई घरन पे मिली का। जैसे कहा जा भाई, सुखवा, चला ठीक है, चल के फेस टू फेस बात होए, लेकिन हम अकेले न जाब भाई यादव, सब जने साथे चले, ठीक है, हम अकेले भाई न जाब। अरे फुफ्फा, कहाँ जाए के तैयारी होत है? हमहू चली का? हमहू के लिया चलते। अरे मोरे माई हो, नास, सत्यानाश, सर्वनाश, नास हो गया। आ गवा ई नटवा, लोटवा आ गवा। भाग सारे, हिया जा, हट, हट, सुखवा, एका हिया सटाओ, हटाओ एका, एका सारे का हम जब शकल देख ली तो हमारे नुकसान होत। हटाओ एका, जल्दी भाग, भाग नटवा हिया, जल्दी भाग। अरे फुफ्फा, केथा का हो गरमात हा? तोहरे साथे हम कतहूँ न जाई, बल्कि हमारे कुकुरियो न जाए, जौन हम सियाए ही। प्लान कैंसिल, प्लान कैंसिल। अब आज न जाब, आज न जाब, आज एके सारे के शकल देखे ही, आज अशुभ है, आज हम न जाब, आज हम न जाब यादव, एका हियाँ से खेदा पहिले, खेदा हियाँ से, भाग सारे, भाग हियाँ से। अरे यार, के या भैया कहत है कि जिन बिगड़ा एका। अरे यार, काहे न बिगड़ी भैया, कतहूँ जाई तो सारी आके आगे खड़ा होके अंट संट बोले लागत है। कहाँ जात हा, का करत हा, एका सारे के हम लिख के दी। यार भैया यार, कैसे बात करते हो? हे मुन्नुआ, अब भागत है सारे हम उठी। जा हियाँ से भाग, हियाँ इमरजेंसी मीटिंग चलती है। अब जा जल्दी भाग हियाँ से, हट जल्दी। अरे तू से कौन विधायक है जौन तहार सबके मीटिंग चलती है? मीटिंग अटक पंचौरा करता है। हम तो जाते ही, अब बैठा रहा ही, अब माछी मारत जा सब जने, पंचौरा करा, मीटिंग करे हैं, हम जाते ही। देखा भैया, अब देखा का सारे के बोले के तरीका, ई सारे लोहे के लोटा ऐसा है, बहुत हरामी है, बहुत दुष्ट है। एका सारे के तोड़ ले बिना छीली कैनी, मारे लगे सारे के सटासट, भागे सार। तो बनवारी बेटवा का कीन जाए? अही का करे बनवारी बेटवा, अचार डाले, चुपचाप बैठा रहा बुढ़ऊ। अब काफी देर से बोलता है, बनवारी बेटवा, बनवारी बेटवा, अचार डाले बनवारी बेटवा। अब आज न चला जाए, अब आज कतई न जाब हम, अब कल जाब, अब आज न जाब, आज चाहे जौन हुई जाए, एका सारे के शकल देख ली नहीं, हम न जाब आज, अब हम न जाब, न जाब, न जाब। बंद करा मीटिंग, ई सारा ये नटवा, बंद करा मीटिंग, हटाओ, हटाओ, हम न जाब, हम कल जाब, अब न जाब, बंद करा एका सब। अहो पुट्टी लाल, बनवारी भैया गुस्साई गेन का हो? हमका तो लागत है यार गुस्साई गया हाँ। चला फिर चला जाए। अबहिन बात कीजिए थोड़ी देर बाद इनसी। जब ठंडा गई है तो, अबे बहुत गरम है, अबे जिन बात कर।